खिलारी, कहाँ हैं खिलारी हो? आवे आज उनका हम बताइत है खिलरियऊ के, उनका ही देख ला कुल उनहीं के भा बाटे रस्ता पैड़ा जहाँ कहीं हो जाए। उनका आज ना उठाए के हम दाग देब बंदुकिया, सही होइ जइहैं। दहिजरू के पुतऊ के देखा, जब आवा जा दुआरे कहीं तब गरियइहैं, जब आवा जा तब गरियइहैं, हरदम उनके गारी हम सुने ताई बनी है। दहिजरू के पुतऊ के गारी सुनबे हम। रह जाओ दहिजरू। आवत हन दहिजरू के पुतऊ, आज बतावत हन, निकर अपने घरे में से, निकर दहिजरू के पुतवा, निकर। का भौजी, काहे गुस्सा करे हऊ? ए, तू तो इतनी गुस्सान हऊ, लागत केहू के मार देबू। तोहर गुस्सा हम जानी थ अपरंपार बा। चलो धरो एका कुल, एका कुल रखो, चलो। निरहू भैया, तू हमरे बीच में आज आया ना। दहिजरा के पुतवा गरियाइस कैसे हम्मे, कैसे गरियाइस? ओकरे दुआरे कहीं आवत रहे, जब उ देखे हम्मे तब गरियाए हो। काल जात रहे खेते में, काल जब देखे गरियावे लागेन, आज देखत हैं तो आज। कैसे गरियाएन हम्मे दहिजरू के पुतऊ? अरे भौजी, तू इनका गरियावत है, उ दो तीन दिन से सबका गरियावत बा। हमहू आवत जाइत, हमहू देखित है, हमहू रहित, हमहू गरियावत रहा जब जाइत है। देखी तो सबका गरियावत बा भौजी, तू यस गुस्सान हऊ, लागत तुहीं गरियावत बा। देखत है बंदूक लइके निकर परी हो, गड़ासा लइके निकर परी हो, जौनन से पैबू वही से मार देबू जेका पैबू। तोका हम जानी थे तोहार गुस्सवा ना, जा रखो, जा गड़ासो रखो, बंदूकियो रखा। नाही निरहू भैया, तू बोले त ना बीचे में आज, आज बोले ना, आज हमरे बहुते पितकोप लाग बा, बहुते पितकोप। ए ललकी, तनी रोकते, तनी तहीं रोक, देखत है ये भौजी कैसे गुस्सान है, और पाई जइहें तोका मार देइहें ये। इनके गुस्सा हम जानित ना, तनी रोक तो इनका। अरे जिज्जी, केकरे ऊपर तू गुस्सा करे हऊ इतना तेज? देखत हई पता न कहाँ तोका मिलू जात है एक एक चीज। बड़े जने हैं, बड़े जने, लाइके कहूँ बंदूक धई देइहें, कहूँ कुछ धई देइहें, और जानत हन कि उनके मेहरारू कौने मके हैं, मूड़ी मनई हैं मूड़ी, लेकिन कुल चीज लाइके धरे रही हैं। बंदुकिया हम्मे देव जिज्जी, त बताई, बंदुकिया देव हम्मे। चलो घरे। कहि देहन कि हमरे बीच में केहू बोले ना आज। कैसे उ दहिजरा के पुतवा हम्मे गरियाइस, तोहे लोग का नास देखात बाटो हम्मे गरियाए, हम्मे गरियाए ओकरे दुआरे कहीं आइब? अरे जिज्जी, उ तुहिन क हमका ना गरियावत बा, उ सबका गरियावत बा। ओके का जनी के धान काट लइ गवा, और ढेर धान काट ले बा जिज्जी, ढेर धान। हमहू देखेन ओके खेतवा में ग रहेन कलिया जो अपने खेतवा, तो देखेन ओके बहुत धान कटा बा। तू का करे सबका गरियावत बा, एक्के मनई क ना गरियावत बाटे। जब हम आई जाई तो ना गारी दे बस, चाहे उ दुनिया में गरियावे, लेकिन जब हमका देखे तब ना गरियावे। और जान लेत हो कि हमरे अगर केहू हम्मे देख के गरियावत है, फिर हमरे इतना पितकोप चढ़ जात है, हम केहू के होइत ना। जिज्जी जानत हैं, तोका जानत हैं, और देव बंदुकिया चलाओ तो, तू बहुत बंदूक उंदूक लेके निकर परात हो, जवन पैबू उहे लइ लेबू। लेके जाओ निरहू भैया, जाओ ओका रख के आवो घर में। अब आज बताइत हम बड़े जने के, जवन लाए लाए धई देत हैं एक एक सिकंजा घर में लाई के, अब बताइत बड़े जने के, लेके जाओ धरो ओका। जात हन भौजी, जात हन। आ देखो तनकी गुस्सा इनके शांत करो, हम जात हन एका धई के आवत हन। इन बड़की भौजी के गुस्सा ऐसे रहत है, जवन पाई जइहें वही से, जेका पइहें वही के मारे लगिहें। अरे, ई शुक्र मनाओ कि हियाँ सुनत ना बा, आए ना बा, अगर आए होत ना तो होई जात है। तो यहीं गरियावत करत, यहीं पता न कहाँ चला गा। ओकरे दुआरे बताओ लेके आ हैं ने, कहूँ बंदूक, कहूँ गड़ासा, कहूँ बाका। जाओ तोहरे लोग बंदुकिया लेके जाओ, बकवा तो बाटे, बकवा ना बा का, आज हम यही से बलियाए डारब। देखाए तो हैया धरू, देखाए तो जवन आज ना देखात है, पता न कहाँ घर छोड़ के निकल के बाटे दहिजरा के पुतवा। ओका हम कब से लखात है कि देखाए, देखाए, लेकिन आज देखात ना बा। अरे हे जिज्जी, तनी हमरो कहवा मान लेव और चल चलो जिज्जी, इतना ना गुस्सा देखाओ तू, तो जिज्जी ऐसन गुस्सा करत हो, पता ना का तोहका होई गवा। केहू अपने घरे दुआरे बोल दे, बताओ, अपने घरे गरियावत है ना, तोहरे घरे ना आए गारी देहे बा। देख लेव छेदी काका, इहे समझाए लेव, इनका समझाए लेव, देखो केहू कहा ना सुनत हीन। ये जात हीन ओके घर फूके, देखत है इहे। हे दुल्हनिया, त एकदम ससाना किए है, एकदम ससाना किए है, हाँ? जेके नुकसान होए सब गारी दे, तोर नुकसान होए तै ना देबे गारी। हे दुल्हनिया, त तो एकदम ससाना की जात है। ठीक बाटे छेदी काका, तोहरे सब कहत है त हम मान जात है, लेकिन आज उनका रोक दिहा कि हम्मे देखिहैं त गारी न देइहैं बस, चाहे उनका नुकसान होए चाहे जवन, हम्मे देखे जे गारी देत है, फिर जान ले हमरे बर्दाश्त होत ना, हमरे बर्दाश्त से बाहर रहत अगर हम्मे देख के कोई गारी दे दिहिस तो। जाओ अब्बे, आज हम जात हई ना, कह दे बड़की दुल्हनिया के देखो त ना गरियाओ और चाहे जेका देख के गरियाओ, एकदम सनक जात है सनक, और ओका देख के तोरे लोग गारी दे देत हो। ठीक बा बुढ़ऊ, जब कहत है तो अब ना जाब हम, लेकिन आज के बाद अगर हम्मे गारी दिहे तो हमके एको परिवार ना रहाई देबी हो, जान लिहा। चला जिज्जी, चला घरे, चला घरे तो बताई, तू बहुत ही झगड़ा लगाए रहा, तू जहाँ देखा वहीं तोरे कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हरदम तोहरे होत रहते हर बार। चलो घरे। ललकी भौजी, इनका लियाए के जल्दी से आओ भौजी का, बस जल्दी से लियाए के आई जाओ तो। भौजी जौने मके हई हम जानित है। लियाए के नहीं अइबू तो बहिने मारे रहिहैं और झगड़ा मचाए रहिहैं, जौने पइहैं उहे, जौने पइहैं उहे मचाए रहिहैं। चलो ठीक बाटे, चलत ही, आज के बाद हम बोलब ना, लेकिन हम्मे देख के बोले ना बस। हाँ ठीक बा, तोहका देख के केहू बोले ना, तोहका देख के केहू ना बोले, चलो।